देहे है। का रे मोटकी, छेड़िया सरिया में ब्या ब्या म्या म्या लगाए हैं, चरावे जाबी कि ना चरावे जाबी? भुखानी हैं कब्बे से। भुखानी हैं त हम का करी बूढ़ा? रुपया बटोर बटोर तू धरत हू छगड़ी के, बिकाथिन त, आ चरावे जाई हम? जा चरावा, हम ना जाब चरावे रावे, जानू कि ना? हम जात हई सोवे, हमका सोवे दिया बस। का रे हम बूढ़ पुरनिया मनई, ना हमरे आँखी से देखाए ना सुझाए, हम जाई छगड़ी चरावे? का बूढ़ा, जब बकरिया बिकात है, त पैसवा गिने ताई अखिया तोहर तेज रहत है, तब तोहरे आँखी से देखात है, सुझात है, आ चरावे ताई ना सुझाए। का रे मोटकी, ई बताओ, अब्बे हम पुरनिया होइके जाबे छेड़ी चरावे, त गाँव देश का मनई देखिहैं त का सोचिहैं? सब इहै कहिहैं कि दू दू मुस्टंड मुस्टंड पतोह घर मा बैठाई के अब बूढ़ा छगड़ी चरावतिया हैं। तू सब जनी खाई खाई यही घरई में वल्ला सुआवा, आ हम जाई छगड़ी चरावे। कहा बूढ़ा, तब रुपयवा गिन गिन धरत हू, तब ना गउँवा वाले देखा अउते। अरे तो वका कैसे देखिहैं गउँवा वाले? रुपयवा तो घरा गिनी थी ना, रुपयवा घरा गिन गिन धरी थी, कहूँ सबका देखाई थी? हाँ, तो जब रुपयवा गिने धरक ताई तेज है बूढ़ा, तो जा छगड़ी चरावा, हम ना जाब चरावे रावे। का रे छगड़िया तोरे नैहरे का हुए, अपने नैहरे छगड़ी पाए है तब न जाबी चरावे, तै न चरउबी त के चराए? हाँ, त ई बतावा बूढ़ा, छगड़िया बेचत हू, रुपयवा घर में आवत है, त का हमही खाई थी? अब केउ नाई खाते? जनी में घरे में घुसरी रहती, उनका नाई कहती कि जाए कहियो चराई दिए। हमरे रोजा सट्टा लिखा बा, हमही चराई। हे, हे, काव कहियो जिज्जी, काव कहियो? काव कहेन काव? कहिया जात हू छगड़िया चरावे, हमही रोज चराई? आज जा चरा के लइके आवा। हम काहे चरावे जाई छगड़ी फगड़ी? का हमरे नैहरे क हुए? हमरे गर्जी परी बा, जेकरे नैहरे क हुए उ जाए चरावे। अच्छा, हमरे नैहरे छगड़ी हुए हमही चराई? आ तू नाई खाती छगड़ी के दूध? छगड़िया बिकत है, पैसा आवत है घरा में, त तू नाई बाई पर तू, तुहे नाई कुछ मिलता है? का मिलत है हमका? का मिलत है? छगड़ी बेच बेच रुपया बूढ़ा बटोर बटोर धरे, छगड़ी तोहरे नैहरे के, त का करे हम जाई चरावे? नाही, तू हियाँ बनाई खाई के घरे में मजे से सुआवा, आ हम जाई हुआँ घामे घामे छगड़ी चरावे। हमहू ना जाब छगड़ी फगड़ी चरावे। ना जाबू चरावे, त का छगड़िया वैसे भूखे पियासे वहीं बांधी रहिहैं? बांधी रहे चाहे ना बांधी रहे, वैसे हमसे मतलब नाई ना। इतना बहुत चराए, रोज रोज हमरे सट्टा नाई लिखा बा, जानू कि नाई बूढ़ा? बेचे ताई तेज रहिहैं, बेच के रुपया बटोर गड्डी गड्डी बटोर के धई लइहैं, तब ना कहिहैं कि ले मोटकी धई ले। जब रुपया बटोर बटोर धरती है त जा चरावा। का रे हे मोटकी, अब्बे गाँव देश का मनई देखिहैं सब त का कहिहैं कि हो देखा, दू दू पतोह खाए खाए घर में सोवती हैं वलर वलर, अब बूढ़ा छगड़ी चरावती हैं, तो उन्हन के बड़ी बदनामी होए। जा चराए लाओ। हम कहत हई बूढ़ा, हम ना जाब छगड़ी फगड़ी चरावे त ना जाब, इतना बहुत चराए। ना जाबू त ना जा मोटका, रहे दिया, ई बांधे रहा। हाँ त और का, बांधी रहबे करी, हमहू चलत हई सोउ। आई हुए, चाहे केउ चरावे, चाहे वैसे भूखन मारे, हमरे कवन गर्जी परी बाटे, कहूँ हमरे नैहर छगड़ी हुए। हाँ, छगड़िया बिकत हिन, छगड़िया के पैसवा आवत है, त नून तेल लाई थी, त तू नाई खाती, तोहरे ना गर्जी परी बा। अरे, तू बड़े गुण के है, जतने छोटी है, ओतने खोटी है। ए बूढ़ा, हमका बोली ना बताई दियत है, हाँ? काहे ना बोली, काहे ना बोली? का तू ना कहियो चराई पावती है, पावती हो? कि ले जा कहियो चराई लावा, रोज रोज है मोटकी चरावे। और का चराई है ये? उनके नैहरे छगड़िया चरावे, चाहे वैसे बांधे रहे। हमसे कौन मतलब? तू बड़े काट के हयू, हैं? और का बूढ़ा काट के त हइये है, का करबू? या, या देखा, घुसर गई कोहबरे में। बंद कइ लिया केवाड़ी, घुसर जा, निकरियो ना। नहीं, हाँ, बयार लागी जा। जा, बड़की दुलहिन चराए लावा, छगड़िया भुखानी हईन। हम कह दिहन बूढ़ा, हम ना जाब छगड़ी चरावे त ना जाब। आज हम कसम खाई ले है। खरी पारा, उखरी पारा यही घरई में खाए खाए मोटा, यही पिल्ला पारा, रह दिया छगड़ी वगड़ी चरावे का। तोहरे नैहरे छगड़ी हुए चरावा चाहे बांधे रहा। ए नहीं त सब अपने मन के भए हैं सब। केउ कहे हम बाई नाई, बूढ़ा टूढ़ा नहीं त। हमरे जीव का लगी है, हमहिन का बोली है, और केउ का ना बोली है। बेच बेच रुपया अपना बटोर के धरे, नून मसाला लइके आवे त कुल घरे खाए, आ छगड़ी चरावे मोटका। ना का हम छगड़ी लउबे किहन अपने नैहरे से। चिल्ला, चिल्ला वही सरिया में, हम लइके जाब नया। मलकिनिया, ए मलकिनिया। का भाई? का रे छगड़िया कब से चिल्लात यहाँ म्या म्या करत यहाँ, काहे ना लेके जाती चरावे? आई गया, अबले तोहार माई हमार जीव खाए रही, अब तू आई गया हमार जीव खाए। तो रोज लइके जाती रहे चरावे, काहे ना आज लइके जाती है? जा चराए लावा, भुखानी है कुल, चिल्लाती है कब से ब्या ब्या करे हैं। हम ना जाब आज छगड़ी लइके, चाहे चिल्ला चाहे बांधी रहे वैसे। हमही नाई खात है, हमही नाई रुपया गिन गिन धरत है, ए नहीं तो। का रे मलकिनिया, छगड़िया त अपने नैहरे पाए है, हमरे ससुरारी क हुए, तो हाँ, तै ना चरउबी त के चराए, केकरे गर्ज परी बा? हाँ, तो छगड़िया बेच के रुपयवा काहे बूढ़ा कुल धइ लिया थिन? कहूँ बेच के धइ लइहैं, नून मंगइहैं, तेल मंगइहैं, कहियो हमका दिया थिन कि हम दइ दिए, कुछ खरीद ली? अरे, तो घर का नून मिर्चा तो चलत बा कम से कम। तू ना खाती का? का हम अकेले खाई थी? कुल घरे तो खात है। केहू कहियो कहत है ले जाई चराई लाई? जनी खाना बनाई लइहैं, खाई लइहैं, दिन भर कोठरी बंद कई के परी रहिहैं। उनका ना चाही कहियो कहियो चराई दी? अरे तो का करबू मलकिन, छगड़ी तोहरे नैहरे क हुए, हमरे ससुरारी क हुए, तो उनके कौन गर्जी ब्याय? हाँ, हाँ, हमरे तो सारा सगरो गर्जिया बाटे। तू हमरे जीव का लागे आई। पगला ना मलकिन, छगड़ी अब तोहरे नैहरे क हुए, तब तोहरे गर्जी हइये बा। ले जा चराई लावा, कब से चिल्ला। सब जने वैसे यहाँ, सब जने हमरे जीव का लागे रहत है। हाँ, केउ ना कहियो कहियो ले जा चराई लावा, हमरे गर्जी बाटे। अब की छगड़ी बिके ना, त एक्को पैसा दियब ना बूढ़ा का, जौन मोरियाए मोरियाए धइ लिया थिन। कुछ और मांग लिहा होतू नियग चार, के कहिस कि अपने भैया से नियग में छगड़ी मांगा? छगड़ी लइके आए हैं, चरावा अब लाए हो तो। हाँ, ससुर यही ब्या, ब्या, म्या, म्या। जब से छगड़ी ले आए हैं मोटका, दुआर मोहार सब गंधुआए रहत हिन, छर्रा कई के। ससुर जहाँ मूत दइहैं, हग दइहैं, तहाँ एकदम नकुना न दई जाए। दुआर मोहार घर सब गंधुआए रहिहैं। ए, नहीं तो। चरा, चरा, चरतिउ नाय, का लखत यहाँ हमका? चरा, जा चरा, हम यहीं बैठी है, जा, चरा। वैसे बहिनी, छेड़ी ओड़ी के व्यापार में बड़ी फायदा बा। हाँ बहिनी, हमार भौजी हमका यक्कै छेड़ी देहे रहीन, आ यक्कै छेड़ी से बहिनी एतनी छेड़ी भय हईन हमरे। यह जान लिया बहिनी, एतनी फायदा बा छेड़ी में, एतनी फायदा बा कि एनही छेड़िन के भरोसे हमरे घर के खर्चा पानी चलत बा। एतनी फायदा बा बहिनी, एतनी फायदा बा कि तुसे का बताई। सलिया भर में दुई दाईं त बच्चा दिया थिन। एक छगड़ी बहिनी एक दाईं में तीन या दुई बच्चा से कम नाई दियत। ई जेतनी छगड़ी देखती हो ना बहिनी, अब की साल एतनी हईन, अगले साल एके तीन गुना होइ जइहैं। हाँ बहिनी, एहमा से आधिन गाभिन हईन। ऐसे बहिनी बाढ़ा करत हिन, बेचा करी थी, बाढ़ा करत हिन, बेचा करी थी, अपन ऐसे खर्चा पानी चला करत है। अब बहिनी यह छगड़ी बेच बेच पूरा हर गहना गढ़ुआ लिया था। एक छगड़ी बेचे रहन बहिनी त बूढ़ा के काने मा के फूल ले रहन टप्पा। एक छगड़ी बेचे रहन बहिनी त अपन यह माथे बिंदिया ले रहन। यही मारे बहिनी एका हरदम लगाए रही थी। आई हाँ बहिनी, जब छगड़िए बेच के खरीदे है तो इनके सबका चरावा आई तो माथे बिंदिया लगाऊ जरूरी बा ना। बच्चा ना बहिनी, एक एक छेड़ी मंगाई लिया तोहरे सब जनी, बड़ी फायदा बा। साली भर में दुई बेरी धान आई ए बहिनी, साली भर में दुई बेरी धान आई ए बहिनी, ले तू दुई ठू बकरी जियाई ए बहिनी, ले तू दुई ठू बकरी जियाई ए बहिनी। हाँ बहिनी, खरीद ले तू तोहरे सब दू दू चार चार ठू, तो तू तेही साथे चरावा जात सब जनी। हाँ, अकेले रही थी बहिनी, मन नाई लागत। तोहरे सब जनी ले लेबू, तीन चार जनी मिलके अपन चरावा जाए, बढ़िया बिजनेस करा जाए। अरे मोरी माई हो, का बताई बहिनी, एतना बढ़िया नींद में सोवत रहन है, लेकिन बुढ़िया जगाई दिहिन, हमार नींदिया नाई पूरी भई रहे। का बताई बहिनी, औंघाई हमरे बड़ी कस के लागी बा। इहे मना कहत बा ना कि यहीं लुवटी जाई। वैसे बहिनी छगड़िए तो चरती नहीं हईन, लावा यहीं वलर की एक नींद सुवई ली। आओ, आओ, आओ। आओ, आओ, आओ। अरे मोरी माई हो, का बताई बहिनी, यही सैती हमरे एतनी औंघाई लागत है, एतनी औंघाई लागत है। इहे मना कहत बहिनी कि दिना रतिया खटियावा छोड़बई न करी। हाँ बहिनी, रजइया, एक तो बहिनी ऐसे थी गर्मी वर्मी नाई लागत, तिनची ठंडा मौसम और रहत है। इहे मन कहत बहिनी कमरवा रजइया ओढ़ी के आ दिना भर एकदम परी रही। लेकिन बहिनी बुढ़िया के जाती सोए पाउब तब ना। अरे हमरी माई हो, हमार भुइली कहाँ गए? भुइली, भुइली, भुइली। मैं, मैं, भुइली, भुइली। अरे मोरी माई, हमार भुइली कहाँ चली? कहीं तो खड़ी रही भुइली, आखिर कहाँ चली गई? भुइली, भुइली। अहि रे मोरी मैया, ई रोज के रोज हमार एक एक छगड़िया के चोराई लियत बाय। तीन चार अखिया लागत दियर नाई भय कि कवन हमार छगड़िया गायब कई दिहिस भतरा काटी। भुइली, ए भुइली, मैं, देखी रे मोरी मैया, कहाँ चली गए हमार छगड़िया? आजउ कौनो हमार छगड़िया उठाए लइगा का? का बताई हो बहिनी, रोज हम छगड़िया लइके आई थी और रोज का जनी कवन भतार काटी दहिजरा क पूत हमार एक छगड़ी गायब कइ दियत बा। एतना बहिनी दीदे क चप्पल कि देखत हऊ, यहीं लगहिन हम अल्ली है, यहीं से लगहिन से गायब कइ दी। एतना हमरे गाँव क मनई चट्टा होइ गा है, एतना। अरे चोर हुआ कि डाकू निकरि गवा है, डाकू ऐसे। अरे भतार काटो दहिजरा क पूत, जे केउ हमार छगड़िया लइगा है, जब जागत रहन तब लइगा होता, हिम्मत हुआ त तब लइगा होतू भतार गाड़ा, तब बताई तोही लागे। जैसे तिनची हमार अखिया लाग तैसे हमार छगड़िया गायब कइ दी भतारा काटी। अब्बे बहिनी बुढ़िया फिर हमरे जीव का लागे, काव करबै करी। का जानी कौन भतार काटी एक नास निर्बस हुए पूत गाड़ी उठाए लइगे हमार छगड़िया। हाली, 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 चला घरे, चला, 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 भाग चला, भाग चला। सब चोरई बसाया, भतार काटी नाही त। मारी मार हम छगड़ी चराई हम, और रोज रोज एक एक छगड़ी हमार गायब करती है। हाय, हाली, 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 चला, चला घरे, भाग चला, भाग चला घरे। अगर देख लिए होई तो वही लागे उनका कौन अक्को करम बाकी ना लगाए होई। पूत काटो, भतार काटो। अरे का है का बड़की जीजी, केका गरियावत है? अरे ललका बहिनी, गए रहन छेड़ी चरावे। अब बहिनी वही तिनची हमार आँखी लाग गए, तिनची कहन लावा लुअटी ली। आ जैसे बहिनी हमार अखिया मुंदी तैसे का जानी कवन भतार काटी है, नास निर्बस हुए हमार छेड़िए उठाए लइ गए। ओही रे मोरी मैया, ई दायु का कोप देखा जीजी, दिन दिहाड़े डकैती परै लाग अपने गाँव में। अरे बहिनी, आजइ नाय, दुइ तीन दिन ऐसे होइ गवा, तीन चार छेड़ी हमार गायब होइ चुकी। आही रे मोरी मैया, बतावा बड़की जीजी, ये नियत सबके खराब होइ गए बाटे कि दूसरे के धन पे ईमान खराब कइ लियत बा मनई। का रे मटकी, का कहे आज फिर एक छेड़ी हेरुआई देहे? हाँ, तो का हम जानबूझ के हेरुआयन है? का जानी कौन भतार काटी उठाई लइ गए, तो हम का करी? का जानी कैसे ये मोटका छेड़ी लइके जाथिन, रोज एक छेड़ गायब होइ जा। हाँ, तो जौने दिन पाए जाब उनका पूत काटो, भतार काटो का ना, तो उनका एक्को करम बाकी ना लगाउब। जई छगड़ी हमार गायब है ही ना, सब डाँड़ा लइ ले। लेकिन जिज्जी सोचे वाली बात, वहीं लगहिन सोवती रहू, का छगड़िया चिल्लानी न होए? अरे छोटकी, इनका मोटका के कम ना जान। ये जब सोई जात हिन ना, तो इनके होश हवास नाय रहा, जान लिया इनका सोव मरब यक बाटे। छगड़ी चिल्ला चाहे भैंस चिल्ला, इनके असर नाय पड़ता। अरे दुइये मिनट हमार अखिया लागे, हम ज्यादा देर नाय सोवती रहन। हम जानित खूब नीक के मोटका तुहका, एक दाई जब परी जात हू ना, तो 3-4 घंटा के पहले उठती हू नाय। हाँ, चली है उ। हम कहा था हम ज्यादा देर नाय सोयन है, तिनची जैसे हमार अखिया लाग कि तैसे हम जाग गयन है। और देखेन तो तुरंत छगड़िया गायब रहे। कहा चाहे जवन जीजी, लेकिन ऐसा नाय करे के चाही। बतावा, अपने धन से मनई के धन न होए तो दूसरे के धन से मनई के धन नाय होत है। लेकिन काव कहे, आजकल ईमान ही सबके खराब। ईमान काव कहत यह छोटका, हमार एकदम मूड खराब बाटे। यह मन कहत बा 72 72 गारी दी और कुछ ना। आज हमार तीसरी छेड़ी हुए गायब भई बाटे, जानियो, हमार खूने खौलत बा। फिर आज मोटकी गायब कइ दीस एक छेड़ी का। हाँ माई, एका पठवा तू रोज एक छगड़ी गायब कइ के आवत। हम कहित कैसे ही चरावत है मोटकी, रोज एक छेड़ी हेरुआई दिया। अब का कही अम्मा, हम चराई तो बढ़िया से, लेकिन का जानी कैसे गायब होइ जा। चला जाए दिया हो जीजी, जे चरावत हुए ना, वैसे कहीं जिंदगी बीत जाए चरावते, आटे न कब। वैसे है ये है, जाती छगड़ी चरावत हुआ सोवे जाती। कहाँ रही हो, बैग निकरत है? काहे ना तू ही चली जा, तू कहियो चराई लावा, कहत त रहन चराई लावा, तब तो घुसर गया दरवाजा बंद कर। का करे हम चरावे जाई, कौनो हमरे नैहर के छेड़ी हुए, तब का है हुआ घुघुट्टा काढ़े, अब वहीं बतावे। अच्छा चला बात खत्म करा, अब गए तो गए, लेकिन आगे से ध्यान रखियो। अब अक्को छगड़ी हेरुआइन मटकाऊ ना, तो इनका डंडा लेके खदेरब हम घर से, हाँ। अच्छा ठीक बा जीजी, चलत हई हमहू, आए रहन ऐसे घूमत टहरत, देखत हई तोहरे घरे झगड़े हुए। ई कमचोट्टिन बे, कि जानी है चोराई लेहे हुए, तो कि आई हुए हियाँ से फलाए। सही कहत है अम्मा, देखा दी हऊ, खेते मा से कोहड़ा लौकी जौन मेर गायब कइ दिया था कि वही खेते में बैठा रहत मनई न जान पावे। हमहू के लागत बा इहे पतरकिन लइ गे बा हमार छगड़ी। कटोरिया, गिलास, चिम्मच, प्लेट, कौनो चीज इनकी आँखी के आगे आई जाए ना, तो जान लिया गायब बा। असिल चोट्टिन है। तोन्हा से कही थी कि एका अपने दुआरे हिरकाई ना दिया करा, आवे ना दिया करा, लेकिन तोहरे सब जने मिठुआन रहत हू। आवा बहिनी, आवा दीदी, आवा बैठा, चाय पी लिया, समोसा खाए लिया। हमार का बोला था वो अम्मा, हम ना बैठा दे रहे, इनही जीजी का बोला, ये नहीं सहेली बना। और बना सहेली मटका, पाए गए मजा, बना सहेली। चुप रहे अम्मा, बोला जिन, मूड हमार बहुत खराब बा जानियो। मटका, बहुत तहार मूड खराब हुआ था। आई गई मुँह बनाए के छगड़ी हेरवाए के और जन कहूँ अंतई रहे तो का हेराए है ये छगड़ी। देखा, देखा घुघुट्टा हो के कुतुर कुतुर बोल के जाती है, कहियो जाती नाई लेके, बोले के ताई बड़ी तेजी है। अच्छा चुप रहा मोटका, बात खत्म करा, अब लइके जाई छगड़ी ना तो ध्यान दिहू। का बताई झिनकू बप्पा, रोज हम लइ जाई छगड़िया, बड़े ध्यान से चराई थी, लेकिन जैसे तिनची मखिया बिहतुल हुआ था, यहर वहर ताके लागी थी, तैसे छगड़िया गायब होइ जात। आज कल लइके तीन छगड़ी हेरवा चुकी मोटकऊ, कम पैसा नाय फूंकी। तो का करी झिनकू बप्पा, नुकसानवा त होते बा, लेकिन हम पकड़ ही नाय पावत है चोरा। अच्छा ठीक बा, ज्यादा टेंशन न लिया, अब जौन गए तो गए, आगे ध्यान रखी। बतावा बहिनी, एक ठू हुए तो एक ठू, तीन तीन छगड़ी भतार काटी गायब कर दी, एकै नास निर्बस हुए, एकै सत्यानाश हुए, एकै पूत भतार खाई, एकै मांस हड्डी, एकरे झोंटा मा आगी लगाई। पाई जाई थी ना भतारा काटव का, तो यही अंगनवा झोंटवा पकड़ के घेर जाई, टंगरिया पकड़ के घेर जाई। हाँ? बड़ी चिंता के विषय बा बहिनी कि रोज के रोज हमार एक छगड़िया गायब होइ जाती हैं। आरी बगल गन्नव सन्नव ना बोआ बा बहिनी, ना इहे सोचित कि की जान बड़ाइल उठाए ले गए हुए। का जानी के कहे बहिनी, ईमान एकदम से खराब होइ गए बा कि रोज हमार छगड़िया उठाए ले जात। ई हमें पता बा, यक्के मनई गुण हुए, चाहे जे परका हुए। जानी बहिनी, पतरकिन हमार कुल छगड़िया चोरा चोरा ले ले जाती बा। और आए रही हुए तिनची मन लिए कलिहाँ। कहियो पतरकी खिया गबाऊ ना आई किहन। देखी कि जान मड़ाइया वड़ाइया में लुकवाए हुए। चलो आज अगर हमार एको छगड़ी गायब भइन, तब आज हम पतरको खिया जाब। आज हमन के खिया झारा लियब जरूर होइ जाए चाहे जब। यही के ऊपर हमें डाउट बा। वैसे चटकिलियो बहुत चट्टिन बा बहिनी, लेकिन ऐसे चटकिलिया गए बा अपने नैहरे, वही मारे चटकिलिया के ऊपर ना हमार ध्यान जात बा। चटकिलिया के बाद दूसरे नंबर पे यह पतरकी बा चट्टिन, या नहीं पतरको के गुण हुए, हुए चाहे जवन। लेकिन बहिनी, जबले रंगे हाथ पकड़ नाई लिया थी, तबले कहू तो नाई सकित। बतावा, आज तो हम चोरवा पकड़ के रहब, होइ जाए चाहे जवन। आज हम सोउब ना, चलत है यहीं कहूँ लुकाई के और देखब, देखी आज के हमार छगड़ी लेके जात। ए हाँ, बस यहीं लुकान रही, यहीं से देखब आज के हमार छगड़ी लेके जात बा। अरे, कहूँ डोली गई का बड़की जीजी? हमें लागत कहूँ पेड़े वेड़े तरे वालन के सोवत ही का। सोवा मोटका सोवा, जबले तू सो के उठबू, तबले हमार काम होई जाए। अरे मोरी माई हो, ई हमार देवरनिया हियाँ काव करे आए बा? आय, ई छगड़िया काव करे छुअत बा? चल, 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 आ, चल, चल, चल। अरे हमारी मैया हो, ई तौ घरहिन में डाकू बैठाया। एकरे माने यह हमार देवरनिया भतार काटी, रोज हमार छगड़िया चोरावती रही। रह जा नानी, वीडियो बनाई मोबाइल में तोहार तब बताई। यहाँ ना तोहका कुछ कहब। अब्बे घरहिन जौन कहे खोए कहा। ए, हाँ, बन रही है वीडियो। लाई जा, लाई चला तू छगड़ी। चल थई बहिनी चटकीला घरे बांधी देबे। आ चटकीला अब्बे गहकी पठइहैं। आ गहकी पैसा दई दे, ओहमा से 1000 चटकीला के दई देबे, बाकी हम धई लेब। मोटकौ नाही तब नैहरे छगड़ी पाए हैं त बड़ा रंग रौब झारा थिन। जनी बुढ़ंचा है जवन, वह छगड़ी बेच बेच सारा पैसा अपना मोरिया मोरिया धई ले है गड्डी गड्डी। कि तो बड़की जीजी के दई दई है, हमका नाय देतिन कहियो कि हम दई दी। जब ना पैसा दे तू बूढ़ा त लिया, का तुहिन सब जनी पैसा बटोरे जाना तू? अपना हो झुमका बनवाए लिहिन, अपनी ताई माथे बेंदिया बनवाए लिहिन मोटका, बूढ़ा के ताई कनफूल बनवाए दिहिन। आ हमका कहियो पूछबो नाई किहिन कि छोटकी तहूँ कुछ लेबी? ना पूछबू त जा, जब सीधी अंगुरी से घिउ ना निकले त अंगुरी टेढ़ कई लिए के चाही। हाँ, जब नाई हमरी ताई कुछ लेती हो तो लिया, हम खुदे छगड़िया बेच बेच खरीद लेबे। घबरात काहे हो मोटका, छगड़ी तोहार बेचब हम। लाई चला नानी, लाई चला, अब तो वीडियो बनाई ले है। अरे मोरी माई हो, अरे बप्पा हो, अब का होए? अरे का भा रे मलकिनिया? अरे झिनकू बप्पा का बताई, आज एक छगड़ी फिर गायब होई। का? फिर एक छगड़ी गायब होई गई? हाँ झिनकू बप्पा। कहो मोटका, तू कहाँ रहा थी, कैसे चरावा थू छगड़ी और रोज एक ठू गायब कई? अरे इनके मोटका के ध्यान कहूँ और रहा था, तो कहाँ से इनका देखाए? अरे हे बूढ़ा, हमका खूब नीक के देखात है जानियो। ऐसे जिन आज पता चल गया बूढ़ा छगड़िया के चोराए बाय। अपनी आँखी देख लिहन, अपनी आँखी। अरे मोरी मैया, जा मोटका, हम तो सोचत रहन खाली तोहर देहिया मोटी बा, लेकिन तोहर अकिलिया मोटी बा। जब देखी उ छगड़िया चोराए कौनो ले जात बा, तो काहे ना वही बोली पाए मोटका, ऐसे लेके जाए दिहो अपनी अखिया का गवा। चिंता ना करे अम्मा, हम मोबाइल में वीडियो बनाई ले है चोरवा के। यह देखा मोटका के वीडियो बनावती है, वही लागे ना कि बुआ दौड़ के खदियर के पकड़। अरे खदियर के पकड़ी का, चोरवा तब्बे अपने घर ही नहीं आए ना। हाँ मोटका, चोरवा तोहर मौसिया हुआ जो तोहरे घर आया। हाँ, मोटका के रिश्तेदार लागत है ना, अब्बे आए इनके घरे बतावे कि हम तोहर छगड़ी ले जात। चिंता ना करे अम्मा, तोहरे घर ही नहीं आए चोरवा। का त कहत है मोटकी, हमरे कुछ समझे में ना आवे। हना लिया झिनकू बप्पा, वीडियो देखा तब तोहरे समझे में आए। अरे मैया रे, ई हाय हुआ चटनिया। हाँ झिनकू बप्पा, इहे हुए। हट, हट, हमहू देखी भैया, तब कवनिया। अरे हमरी मैया हो मैया, घर का भेदी लंका ढावै। ई भतार काटी कब हुआँ पहुँच के छगड़ी चरा। देखियो अम्मा, अपने आँखी देख लिहू, होइगा विश्वास। एक मारा हम वीडियो बनाइ लिहन, हम कहन बस बताउब तो तोहरे सबके विश्वास ही न परे। अब कहाँ के गई छगड़िया लइके? ए अम्मा, हमें लागत है ना, ई चोराए के छगड़िया केहू दूसरे घरे धरत है, फिर वही सप्लाई कइ दियत है। हाँ, सही कहत है, रहि जा, आवै दिया इनका नानी। का भय अम्मा, आज फिर जीजी छगड़िया हेरवाइ दिही का? हाँ रे छोटकी, का जानी कौन भतार काटी आज फिर चोराए लइगे छगड़ी। जीजी वैसे हइये हई अम्मा, रोज तो जाके सोइ जात हिन तो गायब होबे करे छगड़िया। हाँ छोटकी, सही कहत है, सोए तो गई रहन हम, लेकिन हे आज हम चोटिनिया देख लिहन। मोटकऊ, छगड़ी हम चोराइन कहती है, चोटिनिया देख लिहन। ए हे दखिनाही, देखबी ना चोटिनिया का? आ देखाई तहू का। कवन चोटिन देखावती है जिज्जी? अरे मुड़िया लटकावा, देखा, देखा ई मोबाइलिया मा। देखियो, देखी चोटिनिया का? भतार काटा नहीं के घरहिन में डकैती डारती है। या हमरे सब सोचत है गाँव के केहू चोर हुए चोरावत बाटे, या घरहिन में बैठ के चोरी करती। अरे घुघुट्टा ही बता, अपने घर मा त चोट्टिन बनी है, अपने घर मा डकैती डारत है, के कहिसि तैका चोरावे का? कौन दिमाग लगाइसि, हैं? हे अम्मा, बरवा छोड़ दिया, बहुत जोर पिरात बा। छोड़ब ना यार, तोहार झोंटा उखाड़ के रहम नानी। पहिले बता, तोहार त ई दिमाग होई नाहीं सकत, कौनो जरूर दूसर दिमाग लगाए। कौने दिमाग से तै चलत है? कवन तैका कहिसि आइडिया, कवन दिहिसि तैका? हे अम्मा, छोड़ा त बताई। छोड़ब त ना, पहिले त बताओ तब छोड़। अरे हे अम्मा, तू पैसा वैसा ना दियत रहो, तो एक दिन नहीं चटकीला जीजी से कहे लागन, तो नहीं हमका आइडिया दीनी। बकरिया लैले कहाँ जाती रही हूँ? ओनही चटकीला घरे लइके जात रहन, ओनही बचावत रहिनी, 1000 ओनहु क देती रहन। यही लागे जाए के जतनी छगड़ी बेचवाए हो चटकिलिया से, कुल छगड़ी लाए के घरे बान्हा, नाहीं तोहार मार मार तब्बे मलीदा निकाल लिया। अरे अम्मा, अब छगड़ी जहाँ जाए के रही तहाँ गए, पैसा हम लइ लिहन, अब कहाँ से लइके आए? जहन्नुम मा से लइके आवा, चाहे जहाँ से लइके आवा, चाहे पैसा दइ के लइके आवा, चाहे वैसे लइके आवा, छगड़ी कुल हेर के लइके आवा, नाहीं मारत मारत तू का घर से भगाई देब। बोल, जाबी कि ना जाबी, लउबी कि ना लउबी छगड़ी? लाउब, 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 अम्मा, अरे अम्मा, बरवा छोड़ दिया। बतावा बहिनी, आजकाल ही ना घरहू के मनई के ऊपर विश्वास नाहीं करे लायक बा। कब केकै नियत खराब होइ जाए बहिनी, कुछ पता नाहीं न जानिउ। ये बहिनी लोग सतर्क रहा, सावधान रहा, देखत रहा हमार कार्टून कॉमेडी चैनल।